ए चंपा, हम्मा माफ कइ दे भाई। जानत हउ, जब हम कहित बा, बियाहे के बाद से हमार याददाश्त इतना कमजोर होइ गइ बा कि हम का बताई तुहाँ, कहित बा, कुछ याद नाई रहत हमरे, जब से हमार बियाहवा भय। और सुबेरे सुबेरे तू बजाइ दिहु सोटा लइके। सुबेरे सुबेरे धोबी के पाटा यस बजाइ दिहु। बताओ, जब कहित बा तुहें कि हमरे जरूरी काम के अलावा और कुछ यादे नहीं रहत बा, जब से बियाहवा भया, दसवा हमार कमजोर होइ गे, का करी ददई? माने तू खाली मेहररुए भुलाई जात हो दहिजरू पूत, संकटा प्रसाद के दमाद, हैं? और कुछ गांव जवार और मोहल्ला, कौन मेहरारू कहाँ जात बा, कहाँ आवत बा, केकर मेहरारू हुए, काव करत बा, ई कुल नाई भुलात हो। यही खातिर तोहार यादसवा गायब होई गे। अपने मेहरारू तू भुलाई जात हो, और कुल तो याद बा तोहरे। न खाए भुलात हो, न घूमे टहरे भुलात हो, गांव भरे में पहाटा मारी के चला आवत हो चम से, और तू खाली मेहररुए भुलाई जात हो। आज तोहार हम कुल याददाश्त वापस लाई देब, तू परेशान न हो। आज हम दवाई भेड़ी हम तोहरे। नाही, नाही, अइसन बात नाई बा। हम कहित बा, हमार बतिया पहिले सुन लियो तू। हम कउनो मेहरारू अगर देख लीत है, तो हम ई भुलाई जाइत है कि हमार बियाह भय बा। हमार याददसवा एकदम कमजोर हो चुका बा। तू बतिया मानत काहे नाई है? पूरे गउँवा के समनवा हम्मे जलील करा चाहत है तू। इतना मार दिहु सुबेरे सुबेरे। तनिका हमरे बतिया विश्वास तो करो। जवन हम कहित बा एकदम एक एक बतिया सत्य है गंगा जल की तरह। कहो तो गंगा गौरैया उठाई ली, मने हमार बतिया कुछ भरोसा करबू कि नाई करबू? संकटा प्रसाद के दमाद, आज यही के नाते हम हरबा हथियार उठाएन हैं। आज के बाद तू जवन है अपन नाव भुलाई जाबो, लेकिन अपने मेहरारू के न भुलाबो। अइसन आज हम व्यवस्था तोहार कई देब। इनके हरमियऊ के याददाश्त गायब होई गवा बा। पहिलन दिना से तू चक्कर मकर किहे रहो, बियाहवा जब होत रहा तबे से हम देखित बा तुहें। तू पहिलन दिना से ऐसे रहो, अब आज हम तोहार याददाश्त ना वापस लाई दिहन, तो हम गज्जू लाल के बिटिया नहीं, समझो। आज हम गारंटी लीत बा कि तोहार याददाश्त एकदम वापस लाइ तबे छोड़ब। जैसे कौनो मेहरारू देखत हो, तुरंते लार टपकावत कुकुरवन से पूछ दुम हिलावत पीछे पीछे लाग जाबो। मने हम देखित नाई बा इतना दिन से, आज पानी सर के ऊपर चला गया है, तब हम यह उपहर आयन है। आज तुहें हम सुधारी के तबे छोड़ब। आज हमहूँ प्राण लिहे बाटन। आज तोहार याददाश्त हमें वापस लावे के। ओहो, राम, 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 राम। अरे, ई काव करत हऊ चंपा? अरे, ई काव कर डारत हऊ? ओहो हो हो, अरे चंपा, काव कर डारत हऊ तू? आज काव करबे हऊ? मने चौबे कहीं आहरे डारत हऊ पूरा एकदम। अब डंडा नीचे रख दियो, बस यही भलाई है, नाहीं बात बहुत बिगड़ जाई भाई, का बताई दीत बा। नाही काका, आज इन्हें छोड़ब भर नाई, एका जान लियो। मने हमार जियरा इतना जरि गया बा, मने अनगैर मेहरारू के पाई जात हैं, तो कुकुरवन इस पीछे पीछे लाग जात हैं ये। और कहत हैं हमार याददाश्त कमजोर होइ गई बा जब से बियाहवा भय। तो मने बताओ तो ही, अब बताओ। काहे भाई चंपा, एन्हे ही गर्मिया में बदरंग कर डारत हो मारी के एकदम, हैं? मने काव लेबू छोड़े खरती बताओ, काव चाही तुहें? मने काका कौनो सुख से नाई मारित बा एन्हे, जियरा बहुत जरे के बाद मारित बा, समझो। ये कौनो और मेहरारू देख लियत हैं तो ये भुलाई जात हैं कि इनके बियाह भय बा। मने बताओ, ई कौनो याददाश्त गायब होए वाला वो हुए? और कुल इनके याद रहत बा। एन्हे उहे याददसवा इनके याद करावे में लपटियान बाटेन काका, और कुछ नहीं। कि इनके याद होइया, याददसवा भुलाए न पावे। अरे चंपा, चौबे सही कहत बाटे हो। बियाहवा हुए के बाद में हियाँ आदमी के खाली निगाह तेज होत है और कुल कमजोरे होत है, चाहे याददाश्त हुए, चाहे जवन हुए। ई बात एकदम सत्य है। एमा तनिको भर झूठ नाई बोलत हैं चौबे। एका जाने रहो, एका खरती अगर तू मारत है तो भाई गलत करत है। ई बात हम बर्दाश्त ना कर पाइब। बियाहे के बाद देखे के क्षमता, सुने के क्षमता, सूँघे के क्षमता कुल कमजोरे होइ जात है। बस खाली एक ठो निगाह वो तेज होत है, समझियो? एतने भरे बाती खरती तू मारी एन्ने अस्त पस्त कई देहु मारी के सुबह में से, हैं? ई कौनो नीक करम हुए? मने ई तो नई चीज तू बतावत हो काका, हैं? कि जौन है बियाहे के बाद कुल कमजोरे होइ जात है। कहूँ इनसे घूस पात लइके कुछ सेटलमेंट तो नाई कइ लियो है? ई जौन है आज तक हम सुनबे नाई किहन का कि ऐसा होत है। ई कुल बात ना हम कब्बो सुनेन और ना ए पहर हम भरोसा करीत है, समझो काका? एकर मतलब चंपा, तुहें सही जानकारी है नाई, तू कुछ जानी नाई पायू। अबहीं तक यह तू नाई जान पायू कि बियाहे के बाद मनई के सुने के क्षमता, सूँघे के क्षमता, जीभी के स्वाद, कुल चीजिए कमजोर होइ जात है, कुछ नाई बचत। मने अबहीं तक तू जानी नाई पायू एका, और वही खरती मार के तूर दिहू तू। और जेकर बियाहे के बाद याददाश्त नाई कमजोर होत, सूँघे के क्षमता नाई कमजोर होत, सुने के क्षमता नाई कमजोर होत, जीभी के स्वाद नाई कमजोर होत, ते सुख से जिंदगी नाई जी पावत। एका बूढ़ बुजुर्ग कहि के गए हैं, पुरनिया मनई कहि के गए हैं, कहावत है, समझियो? सब कुछ कमजोर होइ जात है, तबे मनई सुख से जिंदगी जी पावत है आपन मेहरारू के साथे। एका केहू से पूछ लियो बुजुर्ग मनई से, तब तू जान पइबू। हाँ चंपा, पेलई काका एकदम बिल्कुल सही कहत हैं, सत्य बात एकदम। बूढ़ बुजुर्ग सब कहि के गए हैं, एका मानो ई बात। अब केहू से जान समझ लियो, समझियो? मनई तबे सुखी जीवन जी पावत है जब कमजोर होइ जात है ओकर याददाश्त। अब जब काका इतना कॉन्फिडेंस से कहत बाटे हो, इतना भरोसा के साथ कि लिखी पढ़ी बात बा, तो एका हम समझे बूझे के परी। अबहीं तक हम सही नाई जानत रहन कि ऐसन होत है। अब एका हमहू केहू से राय मशवरा लेब, तबे कुछ बात आगे बढ़ी। अरे तू पूछ लियो, जान समझ लियो, कुल कइ लियो चंपा, समझियो? आज के प्रकरण एकदम फर्जी में तू इतना कूट दिहू कायदे से सुबह में से। मने बेचारे के बताओ, मारी के एकदम अस्त कइ दिहू तू। लई जाओ इन्हें घरे, आराम से लेटाओ, हल्दी दूध पियाओ इन्हें, कुछ राहत मिले। बेचारू के मारी के एकदम तूर दिहू तू बिना बात के। हाँ काका बताओ, मने 40-50 मोंगरा मारी हम्में, ई कौनो बात हुए बताओ? मने हमरो मनई हुई, मारी के एकदम अस्त कइ दिहिन ददई, हमार दहिया दहिया पढ़वा पढ़वा पिरात बा ददई, काव करी काका? मने काका हम चिल्लाए चिल्लाए कहित बा कि हम याददाश्त हमार कमजोर होइ गए बा, लेकिन बिल्कुल माने के तैयारे नहीं। मने मार मुकदरा, मार मुकदरा बजाए डारी। हम चिल्लाए चिल्लाए कहित बा कि याददाश्त हमार कमजोर होइ गए बा। अब का करी बताओ, गाँव के सामने पूरा मारेन, एकदम बेइज्जत कर डारी हम्में। इतना शरीफ मनई बाटेन हम। अब का करबो चौबे भैया, तोहार अपने मेहरारू मारिस, संतोष करो। अब गड़बड़ी होई है थोड़े कहिया जानकारी कम होए अभाव में, तो अब का कुल संतोष करो और जाओ आराम से घरे और हरदी दूध पियो और कुछ सुधार होए तोहरे सेहत में। ठीक बा काका, हमहू तोहरे सबके बाती पे भरोसा तो करित बा अबहीं, लेकिन एका हम पुरान से पुरान मनई से समझब। अबहीं इन्हें हम बक्सब तो नाई, अबहीं आज चलें, आज तो इनके इलाज उलाज कई दीत है, मालिश वालिश, लेकिन बिना समझे बूझे हम मानब भर नाई ई बात, हमरे मने गटई नीचे उतरत नाई बा ई बात। एका हम क्लियर करब तबे हम मानब।